जब नौकरी न मिले जवानी में ता कूद पड़ा परधानी। अरे दुलहिन, नमस्ते। नमस्ते। ए दुलहिन, कहत ही थोड़ा ध्यान दिहु। ए दुलहिन, थोड़ा तुहू ध्यान दिहु। अरे प्रधान, तू अच्छो टेंशन जिन ला। अगर चाहे जे प्रधान आए, ओका डांट भगाव दुआए से। हम सब तोरे ओर एकदम खुल्ली खुल्ला है, वोट देब। बस दुलहिन, हम यही चाहित है कि हमें फिर प्रधान बनावा यहाँ दाएं। टेंशन जिन लिया, हमें सब तरफ से फुल सपोर्ट रहे। बस दुलहिन, अगर तू दुनो जनी ऐसे सपोर्ट किहे रहबू, तो पूरा गांव सपोर्ट करे और हम फिर प्रधान बने, इसके हमें रोक न पाए। प्रधान, तू टेंशन जिन ला, आरी बगले जे आए, हम सबके कहबै कि नहीं प्रधान क वोट दे, बना हो। बहुत अच्छा काम करत है। बस दुलहिन, बस आशीर्वाद बनाए रखा, ठीक बा? ठीक है, ठीक प्रधान। ठीक बा, ध्यान दिहो। तो रुको जरा। अरे दुलहिन, कहत ही रचे यहाँ ध्यान दिहु। अरे प्रधान, तू रच्चो टेंशन जिन लिया है। एदाएं हमरे गांव के नया प्रधान तोहई बनबे। बस, बस, तोहार सब कैसे आशीर्वाद चाहे। हाँ प्रधान, पुराना प्रधान दहिजरा नाती आज तक तो कुछ करबे नहीं कुछ नहीं। तब यही बात पे काम करे हला, सब सब ठौर पकड़त है। बस समझ दिहु बस, ले। टेंशन जिन लिहा, तोहई के मिले। अरे यार, मेन गार्जियन उनके बूढ़ा के देबे नहीं किहे। ओहो, देख पड़े, चला। ध्यान दो दुलहिन हरे बस ना। बिल्कुल, हाँ, बिल्कुल। ठीक, ठीक। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का। ई तो हमें खड़े खड़े यहाँ लूट ली, हमरे विपक्षी के पैसा लेत है। लागत हम प्रधान अब केरी न बन पाउब। अरे बाप हो, लुटाई गए हम एकदम।